अरे भगवान, अरे राम हो, केतना नीक छता से नजारा देखात बा, अब का बताई, मन एकदम हरियर होइ गया। अरे का बताई, गउँवा में एकदम नए नए लोग हैं, नए नए सब आए हैं, सब हरियरी छाए है। तनी नजर मार लेक चाही गाँव वाँव में, खूब बढ़िया बढ़िया सकल सूरत वाले लड़के, मेहरारू, बच्चे सब हैं, तनी मन हरियर होइ जात है। देख लेव भइया, केतना बढ़िया, केतना सुकून के जगही है। अरे हम्मे आँख सेके के जगह मिल गए, छते पर आइ गए। अगर 2-4 घंटा खड़ा होइ गए, 2-4-10 मिनट खड़ा होइ गए, तो 2-4-10 घंटा पार होइ जाई हमार। छता तो बड़ा नीक है, देखते हो नए नए लोग हैं एकदम, अब बतिया समझो। अरे ससुर नहीं के, तुम्हें ही लागे बोले के रहा, रंग में भंग डाला तो हियाँ हम मेहरारू देखत है, तो फोन करके दिमाग खराब कर दियो हो, पागल कहूँ के। काटो फोन वोन, बेफजूल के बाजत हो, रंग में भंग न डाला करो। कहूँ तनिका भर हिल डोल जाओ तो तकलीफ। यार तू एकदम नैहरे के बरम भा हो, घंटी घनघनाए रहत हो, अब हर निचवा ऊ एकदम तबाह कइ दिए बा, एकदम का बताई, चूल्ही के भार जैसे हमें झोंके रहत कुल ओरिया, बहुत तबाह किए हैं भाई दोनों जने। हेलो, हेलो, कौन? किसको आपने फोन किया है? हमारी बात चुलबुल पांडे जी से हो रही है? हाँ, बोलिए, क्या बात है? बताइए, बताइए। हाँ, हाँ, चुलबुल पांडे बोलत है, बताओ। अरे, धारी घाट में से बोलत है, बताओ, बताओ। चुलबुल पांडे वल्द भगवान दीन। बताओ, यहूँ भी कोनो शंका? दादा बाबा के नाम बता दिहन। अरे, हम चिखुरी सिंह के नाती होई। अच्छा, तो बताओ, काहे के फोन लगाए हो, कौने कारण से, का जरूरत आई गए हमरे ऊपर, कौन दादा ग्रह दशा खराब होई गए हमार, काहे के फोन लग गवा? बोलो। हेलो सर, नमस्ते। मैं इंफ्रास्ट्रक्चर कंपनी से छबीली पांडे बात कर रही हूँ। मेरी कंपनी आपके लिए एक बहुत बेहतरीन ऑफर लेकर के आई है, क्या आप उसे लेना पसंद करेंगे? देखिए, मैं आपको पूरा प्लान बताती हूँ। अरे दादा रे दादा, तू प्लान के बात करत है, तोहार बतिया इतना मीठा है, सुरीली छबीली, जैसे तोहार नउवा है छबीली, वैसे सुरीली बहुत है तू। अरे तू बताओ दादा, तोहार प्लान खरीदे कि हम तुम्हें सहित खरीद लेई? सर, मैं आपसे 2 मिनट का समय लूंगी, ज्यादा नहीं, थोड़ी बात करके रखती हूँ फोन। अरे भगवान, अरे माई बाप, 2 मिनट का है, 2-4 घंटा बतुआवा जाई, इतना छबीली, इतना सुरीली आवाज है, आज तक हम केहू के नाहीं सुनेन। अरे हमरे सलियो नाहीं यही मेर बोलती, अब का बताई। अरे अब ओका मर जाए दियो, इतना बेहतरीन आवाज पाएन, लइके घर ही हम आइब, परेशान न करें। हमारी कंपनी ने सन 2021 के लिए विभिन्न प्रकार के मोबाइल नंबरों का लकी ड्रॉ निकाला था, जिसमें आपके मोबाइल नंबर ने 21 लाख रुपए की लॉटरी जीती हुई है। तो चुलबुल पांडे जी, क्या वो ऑफर आप लेना चाहेंगे? वो पैसा आप अपने खाते में लेना चाहेंगे? अरे दादा रे, 21 लाख हमार लागत है, भगवान सुन लिहिन, 21 लाख के का नाहीं चाही, लाई तुरंते फॉर्चुनरवा खड़ियाई घरा, वही बैठा घुमाई अपने मोटकी का, बिल्कुल लेके आई। अच्छा, तो उसके कुछ जरूरी कागजात हैं, वो पूरा करिए, और कुछ आवश्यक दस्तावेज और निर्देश हैं, उसको भी पूरा करिए, फिर मैं बताती हूँ आपको कैसे पैसा मिलेगा। देखिए, आप थोड़ा सा डिटेल हमें दीजिए, अपना बैंक पासबुक, मोबाइल पर आपके एक ओटीपी जाएगा, आधार कार्ड, पैन कार्ड और एक सेल्फी लेते हुए मुस्कुराते हुए फोटो, इतना हमें आप व्हाट्सएप करिए। व्हाट्सएप करने के 10 मिनट बाद आपके खाते में क्रेडिट होगा पैसा। मुबारक हो आपको। इतना डॉक्यूमेंट हमें जल्दी से प्रोवाइड कराइए और जल्दी हम आपकी व्यवस्था कराते हैं। अरे राम, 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 राम। हम कुल लइके आई थे, तुरंते भेजी थे, बिल्कुल परेशान ना हो, तुरंत निकाल के देई थे जौन जौन बा। वैसे हमें विश्वास नाहीं होत है छबीली पांडे, बिल्कुल, बिल्कुल विश्वास नाहीं होत है। चुलबुल पांडे के मामला है ना, 21 लाख देखे नाहीं रहा, लेकिन बात बतावत है तो कुछ भरोसा होत है। चलो, 21 लाख के बात है तो चलो गेम खेल जाई थे। यार, आवाजिया इतनी नीक है, इतना सुंदर है, राम के बताई इतना मीठ है कि जब तुम मांग लियो तो हम अपन किडनी गुर्दा निकाल के दे दी, तो ओटीपी बात कर रही हो। भेजो धाय से ओटीपी, हम तुरंत फटाक से बताई थे, कोनो बड़ी बात नहीं है हमार। सर, आप ये बताइए कि शादीशुदा है कि नहीं? अरे छबीली पांडे, आपको लगता है कि हमारी बात से हम शादीशुदा हैं? अरे एकदम अनुभवहीन है, हम कुंवारा है, ये भाई शादीशुदा नाहीं गए है, केहू का आवाज हमें पसंद नाहीं आया आज तक। दादा हमरे बहुत रिश्ता देखिन, बहुत पैना मारिन, कहूँ बियाह करियो, लेकिन ना, पसंद नाहीं केहू आई हमें। जब कहूँ पसंद आए तो कोनो बोले आवाज कड़ाकुल जैसा, कौआ जैसा बोले, उठ के बैठो मरा मनई, ये से हम बियाह न करबे भाई। यक्के बात है, आपे के आवाज हमें पसंद आए है, तुरंत जानो कि बियाह तय। 21 लाख में से आधा तुहार, आधा हमार, बिल्कुल धरो। Thank you sir, तारीफ के लिए thank you, thank you. आपने बहुत तारीफ की मेरी। आपके नंबर पर सर अभी ओटीपी जा रहा है, थोड़ी देर में तुरंत हमें बताइए। अरे फूल गेना छबीली जी, भेजो भेजो आराम से, तब तक हम ही तुही बतवाई, कौन तकलीफ है? अरे तनिक ये बताओ, कैसे बात होत है दादा, कैसे तू छत पर चढ़ चढ़ बतवावो दादा बिना हमरे बताए? अरे छोरी, अरे राम, कौन हो, कौन हो, बता काटी, जल्दी बोलो। अरे तू नाई जानी, 21 लाख रुपए के लॉटरी निकला है, गाँव में पूरा माहौल बदल दिया, चार चार फॉर्च्यूनर लाए के। नाई जानत हो तू, सुन लियो, यह लॉटरिया वाली फोनवा की है, भाई थोड़े देर में ओटीपीया भेजी, तब दन्न से पैसवा खतवा में, बस तुरंते पहुंचा एजेंसी। ओटीपी, ओटीपी, हाँ? जाओ दखिनहा, तू नंबर के बात करत हो, आवे दियो 21 लखवा, बिल्कुल परेशान ना हो दादा, हम ना देब मोबाइल वोबाइल, पैसा के बात है जानियो। बिना हमरे दस्तखत पुर्जा के कैसे वो पैसा निकाल लीजिए? बैंके में जाब, वो बिडलवा फरमवा भरब, वहाँ दस्तखत करब, साहब अंगूठा लगइहैं, देखिहैं हम जिंदा है कि मुर्दा है, तब निकाल पइहैं, ऐसे निकाल लीहैं। अरे दहिजरू पूत, परेशान काहे होत हवा? IT sector के जमाना है, खतवा से घरा बैठे पैसवा निकल जात है दादा, बिल्कुल बैंक के परेशानी ना देखो। अरे दादा, काहे एकदम बौराई गई? ओटीपी आप बहुत दन्न से भेजत है, बिल्कुल परेशान ना हो, हमें वो रुपया मिले दियो, तुरंत फॉर्चूनर वाला ही घूमा जाई, बिल्कुल परेशान ना हो। परेशान हम नहीं, परेशान तू होबो, बर्बाद तू होबो। हमरे समझावे के बाद बिल्कुल मानत नहीं हो ना, मिट जाबो, मतिया भरम भई बा तोहार। कोदो खाए हो तू ये टाइम, बिल्कुल बर्बाद होबो, जाओ। पता नहीं दादा, हमार का देख के बियाह के दिन कवन बौरा हमरे नसीब में बैठा रहा। अरे अब्बे वो खतवा खाली कइ दी, बची 1 रुपया नहीं ओम्मा। अब्बे मिट जाबो, हमरो नौवा चला जाई, हमरो कुल पैसवा वैसवा वहीं बाय चला जाई, बर्बाद होइ जाबो एकदम। आज तो वो दहिजरा पूत, तोहरे समझ में काहे नहीं आवत है, तू बर्बाद होबे एकदम, तू लिखाओ। बंद करो फोन, रखो। तू कहीं नहीं पता है ना, सथवा गेरन वैदा अधरवा से खतवा जुड़वाए ना, अब्बे जैसे ओटीपी आया, सारा पैसवा सरकाए ली अपने खतवा में, होई जाबो बर्बाद, ते करबो मुंह बाय के। लाओ, हियाँ लाओ, शराफत से फोन हम्मे दे दियो, फोन चलाओ ना, नहीं ऐसन कूटब ना, और ये पकड़ के लोड़वा से चलावे लायक ना फोन रहबो, चुप्पन दे दियो, नहीं खतवा खाली ना होए। ध्यान रखो ये बतिया, इतना मारब के दिमाग तोहार सही हो जाई, तू एकदम बर्बाद हो जाओ। अरे दादा हो, लियो फोन तो हम तोहे दे दी थे, लेकिन तू हमें एकदम बर्बाद करे तो लियो। तोहार दादा यह कहे रहे कि लियो अपने घर के मही तोहरे जीव पर छोड़ जाई थे, तू ना हमार तरक्की होत देख पइबू, एकदम बिल्कुल ना देख पइबू, बिल्कुल। यही नाते कि तोहरे दिमाग में गोबर बसा है, हमसे गोबर करइबू और चन्नी साफ करइबू, भैंस हटवइबू, चलवइबू, हौदी में पानी भरवइबू, यही कुल है। ये कब्बो तोहर ऊंच मानसिकता नहीं रही, ना कब्बो कुछ काम कराए पइबू तू हमसे। चलो फोन दे तो दी थे, लेकिन तू बर्बाद हमें कइ दियो एकदम। ई काम तो बहुत नीक कियो, बहुत आज पहली बार हमार बात माने हो। देखो, बर्बाद हुए से बचाए लिहन तू, हाँ? एक शिक्षित महिला का ई काम हुए कि एक शिक्षित महिला के साथ एक सफल पुरुष के हाथ होत न, उ मिट जाए, बर्बाद हो जाए, पुरुषन के नाक पूछना हो। देखिए भैया बहनों, फर्जी ओटीपी अगर आपको आता है, कोई फ़ोन कॉल करता है तो बिल्कुल उठाइए नहीं। अगर उठा भी लेते हैं तो कोई जानकारी आप ना दीजिए। अपने वीडियो के माध्यम से हम सभी ग्राहक को, सभी दर्शक को जागरूक करना चाहते हैं, जो पढ़े लिखे हैं, जो नहीं पढ़े लिखे हैं, ऐसी गलती बिल्कुल ना करें।